बोला बच्चा। थोड़ हमरो देख लेता। का बा बच्चा तोरे? कहत ही हमार बियाहवा ना होत बाबा। अच्छा। हमरे छोटका खोज हमार होते ना बाटे। तोका का होई भाई ये? अरे कुछ ना, तू जाता अपने मेहरारू के लगे। ये तोहर ये छोटकना कुल गड़बड़ावत बच्चा। का हो बाबा? ये तोहर छोटकना भैया तोहर कुल रास्ता रोकत। आज जौने हमार भाई शादी में कोई प्रॉपर्टी में ले ली बच्चा। अच्छा, ई बात बाटे। हाँ। ये तोहर जान ला भैया है, तोहर भैया ही बाटी गा बच्चा का भाई। या भैया बैठा सामने। क्या कर रहे बच्चा बाबा तू? वो देखत रहे हैं। इनका जिन देखा बच्चा, इन कुल खींच ली थी जितना जनी है, भूत रसोई के में? हाँ, ये नीचे रघुनाथ का नाम है। ठीक बाबा, इनका देख ला जल्दी से। बच्चा, तोहार एक शादी बा। हो जाए बाबा आपकी। हाँ बच्चा, तोहार शादी बच्चा इस साल छोड़ के, जून छोड़ के तोहार बच्चा शादी तय हो गया, एक महीने के अंदर। अच्छा। ठीक बाबा, ठीक बा, ठीक बा। खुश। सब ठीक। तोहार शादी पक्का फिट हो। का बच्चा? बाबा, पी ली एक घूंट। बच्चा, ओकर है, ओकर चढ़ावे करे बच्चा, तो धई दे। धई दी? हाँ, धई दे बच्चा, बदमाशी ना कर चाहिए बच्चा। ना तो एक मंत्र फूंक के दिखाई। ना बाबा, ना, हम भले हैं, इनमें जो कुछ नहीं। हाँ, अच्छा। चलो बाबा, तब होई ना? चला, तोहार से सारी बलाई कटिया है। आवा चला, एका घरे पूरे बीच सड़की जनता बच्चा, और पीछे लखा जिन मुड़ के। ना जान ले बच्चा। चल ठीक बा बाबा, बाबा ले जाता है। निकाल ले बच्चा। हाँ। हाँ। हम ले चला बच्चा, तू गड़बड़ कइ दियो। अब मैं खोल देबा तो निकल जाए बच्चा, फिर वापिस आई। तू एका ले चला दारू, ये हम ले चलता है। गलती न करबो बच्चा। ना बाबा। ले, ले चला का। छुए मत एक दूसरे का। हाँ, छुए मत। चला।